बड़ा परेशानी बाटे। आज भगवान दिना भर बरसत हन, एतना बरसत हन कि बतावा, कपड़ा लत्ता भीज जाता, एतना काम खटइ के हमइ परता, कुछ समझिन में नाहीं आवत। लेकिन का बताई, अब कुल त काम हो जाए, कुल व्यवस्था होइ गया, सब्जी के व्यवस्था कैसे होए? अब कुछ समझई में नाहीं आवत, हम सब्जी के व्यवस्था कैसे करी, कहाँ से करी, जवन हउवे। एक बात दिमाग में आई बा, उ जौन फलाने बहू मावा हईन, उनके जोन्हरी में नेनुआ बोवा रहा, नेनुआ रहा तरोइया, नहीं नेनुआ रहा। ओइसे फलाने बहू मावा ये सम्मत पानी बुन्नी में जइहीं कहाँ, चली नेनुआ तोड़ी लेई। अउ अगर हम बाल्टी लेके जाब ना, केउ जान ना पाए, बाल्टिये में तोड़ी लेई, मजा आ जाए। गजब की आज ओइसे जे होई कि पानी नहाए रहे, आज है जूठ ऊठ फेंकई अपने घूरे में, बहाना कई देबई। अब चलत हई हम नेनुआ तोड़ा। ओइसे फलाने बहू मावत कतौ देखात नाई हईन। आपन काम बनावे से मतलब बा, हम चली आपन काम कई लेई धीरे धीरे। तो का टुक टुक करत हो, ला भर ले। ई भगवान के देखा महिमा, जब मन तब बरसिहीं। अउ अब है जवन हउवे, एक बाल्टी पानी केहू दुआरे हइसे नाई देई ना। अरे राम रे, ई गारी, ई झगड़ा, ढोसी ढोसा होइ जात है। आज भगवान के संगे ना मनइये वंगरा तर देहें। चली देखी थी। अबई मौसम बड़ा खराब बाटे, बदरिया चढ़ी आवत बाटे। आज ऐसा लागत ना भगवान ही गिर जइहीं मछली सा। अब चली तनी तोड़ी लेई पहिले त। एक आध टाइम के व्यवस्था हो जात ना, ओकरे बाद जवन हो हम मंगाई लेइत बजारे से। ए बहिनी, कतौ से बूढ़ा देख ले नहीं हो जाए हमरे जिगर के बवाल आई। अरे बाप रे, तो नेनुआ फरा बाटे। बूढ़ा आवे न नहीं बस, नहीं तो उनका ये दइया हमें चोटी में पकड़े हैं, बड़ी बेइज्जती होए बहिनी, होए कि ई चोराए पचराए के खात है हरदम। नेनुआ ना, अरे मोरी माई, एतना नेनुआ फरा बाटे। ई फलाने बहू मावा काहे कबो देती ना। तोड़ी ले के देखात त नाई बा। तू देखात ही नाई बाटे। ई का होता है इधर? अरे, अरे फलाने बहू मावा, अरे मावा। कैसे फलाने बहू मावा? अरे मावा, आए रहे ना जूठ फेंकई। हाँ। और हे, इहिम हमार अंगूठी गिर गई, काला रे घास छोलई। जानो? मत घसिए नाई है। घास बहुत बा, देखत नाई तो छोलतू नाई क्या? अब तू ना छोलत, हमहू ना छोली। अरे ते मन घसिए कहाँ बा? हे देखा, बात बताई साफ है, मावा हो। हाँ। अब तू इतना नेनुआ बोए हऊ त अकेले ही खाथू, रानो पड़ोसी खियावा करा। हमार कहे के मतलब ई है। रान पड़ोस नाई करे आनी हा। काहे नाई करे? यान घास छोलत है, तोहर निरौतई है ने। अरे तू हसुआ से लब्भा लेत हऊ है। लब्भा लेत है का? आज हमरे सब्जी नाई रहा, हमके दू चार नेनुआ मसक ले और का। अच्छा निकलत जा तू, और दू चार नेनुआ ले। अरे तोड़ी ले, बहुत दिन के बाद आई है जवन हऊ। अरे तू तो इहे रात दिन ये के हऊ। ए देखा, इहे जिन करा करा, तोहरो पतोह चोट्टिन हवई। माँ पतना चोट्टिन हवई। तोड़ी लेत है का होई जाए जवन हउवे, दू तीन नेनुआ खियाए से अब पकड़ लिए खेते में, अब तू निकल हे फलाने बहू मावा, हम तो कहत रहे ना, तू जाने हमरे अखिया मुआरे से हम ना तोहरो हो जाए। तो हम तो इना चश्मा लगा के डोलत है। हाँ, तू जा, हम तोहर बलिया ना तोड़ब, जूठ फेंकई आ रही है। अरे तू निकलत बताई। इनका बैगन में तोड़ब ना तब सही रही। जात है न तोड़े देबू। आज के बाद हमरे खेते में आऊ जिन, जवने आवत हूँ हमरे नून घटब, तेल घटब ना आऊ जिन कबो, बताई देत हम मांगे आज तो ना चोटिन थोन बाटिया। तू ना आऊ तो तोहर पतोहू आवत हिन ना, ले ले जात हिन। माँ पतोह चोरी नाई करत। आज बताई हम कुछ देब ना। हाँ, चला निकला हटा। हाँ, केहू आ जाई बाहरी दू ठो रोटी नाई बता दे, तू हमरे मेहमान दू ठो रोटी दे दे। तो लुक लुकात के चली आवत रोटी आने आई थे, सब्जी आने आई थे, चोरी नाई करे आई थे। नहीं, तू बली भलमनई हऊ ना? भलमनई हइये, भलमनई है, पता नहीं भलमनई है, भलभला है। भलभला है, भलभला जैसे बाटू तो। अच्छा, कहाँ सूंघत रहू, देखत रहू, अब हमें देखू अरे का? हमार खेत कियारी, हमरे खेत किया तो अउबे करा। अउबे करबू त आवा भाई, तोहार खेत कियारी के तोहे रोक सकत, तोहार सरकार बा, आवा जा, जहाँ अरे, तहाँ। बड़ी बड़ी आँखें देखावत है, सरकार कैसे? हमार खेत हम जात है, हमसे बहस जिन करो, वैसे तोहरे मुँहे के लागे। जा। जात त बटबै की। जा। अबे आवे हमरे कबो खेते कियारी ना, तब इनकर बताई, इनकर बूढ़ा खाल चल ले, नहीं छोटी थाई खपच खपच तोहई मारे ना, कहे का रहू, जवन हउवे, रचिस दू ठे नेनुआ तोड़े गए, त इनकर मालूम देता, कुल पेड़वे उपारी लेबै। हम नाई खाए जानी, हमरे खेते में इतना बड़ा बड़ा तरबूजा फरा रहा, ई बुढ़िया आई ने, राते भर हम कुल तोड़े रही, अब घबड़इहीं जिन हमें। जा बूढ़ा जा, तोहरे खेते ना आइब, अब पुजवा ना जाए तोहरे खेते में, जा। अब काउ करी भगवान, झूठे तू बरस दिहन, ई बुढ़िया साखिल हमसे झूठे बाता कही होई गे, दू ठे नेनुआ बिना। अब जाई जा, अब आज हमार कमवा चल जातई ना। और देखा तू मानत नाई है, भगवान बरसतई है, केतना गलत करत है, जेकरे घरे मनसेधू नाई है, सब्जी कहाँ से आए? अब वैसे ना बुढ़िया गई, हमार त मना कहत ना, सब बैठ के भाटा तोड़त हैं, हम काहे सोई के भाटा तोड़ी? का पता नोहरे उहरे बुढ़िया देखा जाए, सोई सोई तोड़ी लेई। अरे हो बुढ़िया आवत, पहले ये से निकल लेई हम। अरे बाप रे, पकड़ा जाब, काहे ई बड़ी चोट्टिन बाटे। वैसे काऊ बताई ने, ई पानी बरस देस ना, हमार लुगा फंस जाता। पता न कैसे सब कछार मारत रहन, कहीं कछार मारत है, हमरे आवत ना। आज हमहू वैसे तोड़ब भाटा। अब भीज बटपई की है, अब सड़िए गोड़वा में फंसत नीक नाई लागता। अब ऐसे तोड़ब भाटा हे, ऐसे। अब तोड़ब भाटा। केहू देखइ न पावे, खाली हमें बस जवन हो। अरे, गोड़वा छटक जात हमार। बूढ़ा न देखइ बस, आज उनकर भाटा गजब बा। हे पका पका बा, एकर बिया रखब हम। अरे हे बुढ़िया कनी के भाटा तोड़ के धरे बा। ए भइनी बुढ़िया इतना तोड़ के धरे, उठाई ले, यहीं तहीं देखा जाए। अब चली ने, बड़ा भाटा नीक नीक बाटे। हे अब तोड़ी लेई। अरे, अरे बाप रे बाप, आ जौने खेते माए मार विध बनी गे। एक टाइम सब्जी आए रहे ढूंढे ना, दू टाइम खोए, दू टाइम खोए भैया सब्जी, दू टाइम के मजा आए। एकर बैगनवा का है ना, फार के बेसन लगाई एकर पकौड़ियो बनत है। हम एकर पकौड़ियो बनाई और बड़ा टेस्टी रहे। खाब, अपना खाब, अपने राजा के फोन कइ दी, आज ये जौन हो वो इलाहाबाद से आवई। इलाहाबाद झूठे चला जात हैं, दू दू ठे मेहरारू घुमावे। ओइसे काउ बताई, आजकल के ऊपरा भरोसा नाई रहत, काउ कइ दे। अरे चोटिनिया, ऊ ई कुल का करत हऊ है? उहाँ से हर के तो इहाँ चली आऊ तू। ए अम्मा, एक बात बताई, बैठा। अच्छा, हम पनिया में बैठी है। तोहर तो अम्मा, तोहर के परवाह नहीं है। सोचा करा अम्मा, झगड़ा जिन करा करा, रान पड़ोसी हऊ। अम्मा, एक बात बताई तो हैं, अम्मा हो, हमरे जवन हैं न, ओ इलाहाबाद हन, तू जनतई हो, बतावे वाली कौनो बात नाई बा ना। अब अम्मा सोचा, दू दू ठे हमार लड़किया हैं, अगर पुआस करई नीक लागे तो हैं। ए, तो अम्मा, अम्मा, अब बस अम्मा, अब देखा अम्मा, भगवान आज बहुत बरसत हैं। अगर न बरसत होते न अम्मा ना, ई हम तोहरे खेते में भाटा या नहीं आइत, हम पनीर पूरी बनाइत अम्मा। अरे बप्पा, बड़ी लम्बी लम्बी बात बा। इहे जो का करे बताई आई है। अम्मा, पनीरिया के नमवा लेइत ना, जिभिया में पानी आ जात है। बड़ा कमा के तोहार देत हैं, जन तोहार जिभिया के पानी गिरत बाटे। अब अम्मा, अब हमार आदमी नालायक बा, चाहे जवन कहिले, लेकिन फिर भी हमें त खाए पिए कमी नाई देते ना, हमें कुल देत है ना अम्मा हो। तोहार कुल देत है, ई पका पका ई का होए है? अम्मा, अब वैसे बताई ना। का होए ई? वैसे बताई अम्मा ना, अब छुआ जिन अम्मा, तोड़ी ली है, अब कहबो दोबारा ना आए। देखे चाहत ही का होए ई? अम्मा, अब का होए? सब्जिया निक होए? अम्मा, अब का करी, जेकरे जवन रहे उहई खाए तो ना। मांग लेवे के चाहे ना। अम्मा हो, तू हमें देख के जरत हुई ना, ते हम मांगे जरी ना थे, आए। गलती करबू जरब। अच्छा। आ सही सही रहबू तो ना जरब तो। वैसे अम्मा, अब हम गलती ना करब, त का तोहरे में सब्जिये रोज आई तोड़ी लेवा करी? आ, रोज खाए ले करो। आई कितना लागे? आधा किलो तो लागे। अम्मा, तोहार जौन हऊ पतोहिया में ना बड़ी झगड़ाऊ बा। अरे आओ, हम दे देवा करब, मांग लेवा करब। तू देबू अम्मा? ओइसे अम्मा तू बहुत नीक बाऊ जान। अरे हमार आरती जिन उतारा। हाँ। अम्मा हो, ओइसे कहत हई अम्मा, अब का बताई, एक आध किलो दूधवा दई दे तू ने एक आध दिन हम। अरे भैंसिया बकेना भैया। हाँ। अच्छा बकेना भवा, कौनो बात नहीं। ओइसे अम्मा, किस डंगराई गयो, पतोहिया मारत उरत है का तोहे डंडा डंडा? अरे हमरे जूड़ी धरे बा, बेराम है ये। अच्छा, हम सोची अम्मा ना पतोहिया मारत मारत तोहे डंडा आई गई है। अरे हम जात है, सीरा में बैठी है, मैं सीत करत बा। अच्छा, चला। जा, जा अम्मा, हम आवत है। जा। अरे तो चल तू, कहाँ तो ले चला, आवत है, चलत रहा। कम्मा भर तो पाई गयो। अब ना तोड़ब अम्मा, टेंशन काहे लेत हऊ? चली। अरे फलाने बाबू ऐसा नाई है कि अब दू चार ठे भाटा तोड़ लिहिन त बार बार तोड़बै करी। उ तो तोहार ईमानदारी हउवे। हाँ, जा। ओइसे भैया जना बुढ़िया समझ गई, नहीं त अबहीं जवन हुए ना, यही रड़वा पुतवा करई लागत ना। अब केतनी बुढ़िया ना बड़ी हरजाई होती, समझावे के बदले ना चट्ठे गारी सुनावत हिन। लेकिन ये बूढ़ा फलाने मावा बड़ी समझदार हैं, देखा केतने प्यार से समझाइन हैं। त ऐसन लोगन के इज्जत करे के चाहे। हम भैया फलाने मावा के बहुत इज्जत करब। अब जवन खाब हमरे फरे ना, हम फलाने मावा के खियाई, फलाने मावा बड़ी नीक है। जवन है वो चली।